आवत बा। अरे का हो बच्ची, के आवत बाटे? जब हमसे केउ कुछ कहा जाए, केउ बतावा जाए, तब तो हम जान पाई। सब अपने मन के होई गए हैं, अपने मन मन के सब जने करत हैं। का करे हमसे केहू जरूरत बाटे पूछे कहिया, का करे हमसे केहू बतावे गई है? अरे अम्मा, गाँव भर जर के फूहर काहे लत्ता गंधात बाटे? मने कलुआ का रिश्तेदार आवत बाटे देखे वाले, आवत हैं लड़िका देखे। तो हो सके पसंद उसंद आ जाए कि काहे से ना पहले से बातचीत भवा बाटे कि हाँ लड़िकवा का करत है, लड़किया का करत ही, फोटो वोटो पहले देख दाख गए बाटे। अब वह आवत बाटे, लेन देन के बात होई, डेट वेट फिक्स होई है, कुल होई। अरे का बात करत बाटी बिटिया, मने इतनी बड़ी बात होई गे नाती के हमरे बियाह तय होई गे, हमें पता नहीं चला कुछ। मने बताओ ये जुग जमाना कहीं आखिर इतना बड़ा होई गे बाटे, पैदा कई जन बाटे, शादी बियाह कई जन बाटे, लड़का पैदा होई गे, आज अपने बेटवा के बियाह तय कई बाटे, मोटकी हमें बतइबा नहीं की। मने यह नियर होत है, घर के गार्जियन होई हो, अब हम जिंदा बाटी, एको चक्कर हमसे पूछबो जरूरी नहीं समझनी है लोग। हाँ अम्मा, सही बात करित बाटे। तो यह तोहसे हम कहित बाटे कि सोच लो अपने बारे में यहाँ थोड़े कहिया। जब पतोहियन के आई यह नियर का हाल बाटे तोहार, और जब नतोहिए आई गई है ना तोहार, तब कौन दुर्दशा होई। हम तो यह सोच के यहाँ टेंशन में मरी जाइत है। मने बताओ ई। अरे तो आप जान जाओ, देखित बाटे कैसे हुआ था बियाह तय। आवे दियो, आवे दियो बर देखुआ वालन कहिया, फिर बताइत बाटे हम कि बूढ़ो का चीज हुए। आज अब्बे देखा करो हमार कलाकारी ये लोग के सामने। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो अगर जो आप लोग का अच्छा लागत हो तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर दिया जाए। भैया एक सब्सक्राइब करे से आप लोग को कुछ नहीं जाई, हमें थोड़ा सा और मोटिवेशन मिलत है कि हाँ और वीडियो अच्छे से बनाई हम, तो सब्सक्राइब कर दिया जाए भैया। अरे तो जानी जाओ बूढ़ा, पूरा बात हम खड़ा होके सुन लिहन बाटे यहीं, जानी बाटे। और अगर जो आज हमरे बेटवा के बियाह तय ना भय तो फिर तू जानी तहार काम जानी कि हम करब का, समझ जाओ यही लागे। अरे ई का भौजाई, बूढ़ा हुआ तोहार, एक अम्मा समान महतारी समान हुआ, और ये मेर कहिया बोल जात है उनसे, मने देखो भला भाई। अरे ए ननदो, तू तो चुपे रहो तो ठीक बाटे, पता नहीं कानी कहाँ से तू आग लगावे चली आवती घर में। इतना बढ़िया सना सब सही सना चलत रहा, आए कहिया बूढ़ा के हमरे कान भर देव बाटे तू, और चली बाटी बहुत बड़की नेपनी बने। अरे चुप रहो, नात बात बन के आए बाटे, नात बात खानी रहो, ज्यादा ना बाप बने के ना कोशिश करो। और इतना कहित बाटे, बर देखो वाले घर आई गए हैं, चले के हुए तोहरे लोग के, तब अपन तैयार होई के चली आओ, और ना चले के हुए तो जौन मर्जी कहे तौन करो, बैठो नहीं, इच्छा कहे तौन करो। अरे का हो जिज्जी, का मार के एकदम से हड़काए बाटे बूढ़ा कहिया, अब का कही दी बाटे? अरे बताओ छोटकी, बूढ़ा का सोचत बाटी कि बेटवा के हमरे बियाह तय होत बाटे, ओका कौनो न कौनो मेर से कैंसिल करावे बाटे, और यही बदे हमरे इतना कसके गुस्सा लाग गया बाटे कि अब बर्दाश्त नहीं होत बदन को। अरे कहो बूढ़ा, यस तो बौराई गया बाटी, यस तार दिमाग नहीं काम करत बाटे। मने अपने नतिये कहिया बियाह तू कैंसिल कराइबू, कौनो मेर से तो रिश्ता लाग बाटे, पता नहीं कितना कितना लड़की देख डारिन, कौनो लड़की नहीं पसंद करत ही ओका, कौनो मेर से अब तू पसंद की तो तू बीचे में अड़ंगा बनत ही। अरे तो ई बताओ तोहरे सब में का घरा में हमार तनिको भर ऊ नाई है, हम्मे क्यों गर्दावत हो तोहरे सब? ई बताओ, लड़कन बच्चन के बियाह अपने हम कराए, पाल पोस के बड़ा हम किहन। आज अगर जो नाती के हमरे बियाह होत तो एको चक्कर हमसे पूछबो जरूरी नहीं समझो, का हम्मे एक दिन से बड़ाइन दियो सब जने? अरे तो बूढ़ा, लड़की देखे वाले, रिश्ता देखे वाले घरे मर्दी मर्दा हैं, अब तुहे लाद फान के लेके जाए हुआ लड़की देखावे? आई गे बाटे, आई गे बाटे घरा वाले, चल के जाए कहिया देख लियो तू। लेकिन एक बात जाने रहो, अगर जो तोहरे वजह से ना कौनो दिक्कत परेशानी भय बियाहे मा, तो फिर तू जानू तहार काम जानी। जान जा बूढ़ा, हमरे सब तो जाइत बाटे, वहू सेवा सत्कार करे बाटे, लड़की के घरा वाले आए बाटे, नहीं बढ़िया से सेवा सत्कार नहीं होई, वही हो देखो, कौने दलिद्दर के यहाँ अपन बिटिया हम देहित बाटे। कहो अम्मा, यहन कुल तो चली गई, लेकिन एक बात अब एका जाने रखे रहू, अगर जो बियाहवा कैंसिल भवा, बियाहवा रद्द भय, तो पूरा इल्जाम अपना ही दुई जने के ऊपर आई। काहे से बतवात तो मोटकी सुन लिहे बाटी कि इनके दुई जनी प्लान बनावत ही बियाहवा तुरवावे के। अरे ये बिटिया, तू काहे इतना टेंशन फिकर लेत बाटी? चले दियो, चले दियो, बैठी बाटे। अब्बे जब मांगब हम के दहेज ना, तो वैसे कनवा खड़ा हो जाई वही लोग के। अरे तो पहुना, और बताओ, कब के डेट रखा जाए, कब के सदिया उदिया करे के प्लान बाटे? अरे ये भैया, अब हम काव बताई कब के सदिया उदिया के डेट रखे। अब जवन तोहरे सबके ठीक लागे, जवन उचित लागे, उहे बताई दियो, उहे डेट फिक्स कर लिया जाए एक ठो। अरे ए दोस्त, तनी सा मांग जांच वाला बात कइ लियो ना, नहीं तो बिहान के बारात आवे घरे तो कहे कि इतना नहीं बतना चाहिए, इतना नहीं बतना चाहिए। मांग जांच कहिया तय कइ लियो, कितना मांगत जांचत हैं ये लोग। अरे पहुना, सदिया का डेटवा फिक्स करे से पहिले कि मांग जांच के बारे में बात कइ लिया जा, मांगत वांगत का हो लड़िकवा खाती? अरे भैया, मांग जांच के बारे में काव बतावे, काव कहे? हमरे सबके कुल भगवान देही है, कौनो चीज के कमी थोड़ी ना बाटे। जवन तोहे ठीक लागी, जवन तोहरे हैसियत होई, जवन मर्जी कही तहार, तवन तू दई दिहो, और ना मर्जी कही तो नवई दिहो, कौनो टेंशन फिकर नाई बाटे वही चीज के लइके। ये हमरे बहनोई हुए, ठीके कहत बाटे, जवन तोहार इच्छा कही, जवन तोहे नीक लागी, तवन तू दई दिहो। अरे ई का भैया, ऐसे कैसे ठीके कहत बाटे? मने बताओ होई, इतना इतना रुपया लगाए के अपने बेटवा का हम पढ़ाए लिखाए बाटी, और ऐसे केहू कहिया दे देबे, हम ऐसे केहू कहिया सौंप देबे? अरे दहेज चाही हो, हमें ढंग के दहेज चाही, ठीक है? अरे तो का काकी, तू ही बताई डारो ना, काव चाहत है, काव चाही, ओकरे बाद हमरे सब बर व्यवस्था कइके ओका बियाहवा में हाजिर करा जाई ना। देखो भैया, हमें तो चाही फोर व्हीलर गाड़ी, सीकर अंगूठी और 2 लाख रुपया नगद। अरे बूढ़ा, तुम्हें अब्बे बताई बाटा हम, चलो तू घरा महिया, तब तुम्हें बताई था हम। तुम्हें कहन ना कुछ बोली बाली ना, जवन तुम्हें पूछे पछोरे होई तवन तू पूछ लियो, लेकिन इन्हें दहेज चाही, दहेज के भूखी बाटी है, आधा पैर तो कबर में वैसे लटकाए बाटी है। और अरे अम्मा, तै तो पगलाए वाला नहीं गए बाटे, आधा उमरिया तोरे बीत गए बाटे, आधा जादे, और पता नहीं कै साल जियो, कै साल न जियो, और बहुत बड़की तू दहेज के भूखी बनी बाटियो। आय, गवहिया एक बात सुनो, अम्मा कहिया लइके ही तू घरा में चला जाओ, नहीं तो जौन बनी बनाई रिश्ता है ना, इहो दीहे ये बिगाड़। और पहुना सुनो, अम्मा के बाती कहिया तू ना जाओ, दहेज वहेज कहिया हमरे सब लालची नाई ही, ठीक बाटे? जवन तुहरे हैसियत होई तवन तू दिहो, और नाई हैसियत होई तो नवई दिहो, हमें कौनो चीज का लालच नाई बाटे, ठीक है? आपन बिटिया हमरे साथे बियाह दिहो, बस उतना ही काफी बाटे। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके बतावा दियो। चैनल का सब्सक्राइब करे का ना भूला जाए, साइड में जो बेल आइकन घंटी है, वहू का प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।